भौजी गोठला, काहे उदास बैठी हो? अरे जौन है कि खाना वाना, भूख लागी होइ तो खाना वाना खाई लियो, का बात होइ गए? कुछ नहीं भौजी, जौन है कि अब का बताई, अब देखा ना नवरात्रि आई गए, कऊ आने तक का नहीं आवा है, उही खातिर टेंशन मा हन भौजी होरी। कितना तुम पंचे करे धरे हो, सब कुछ करतू धरतू, लेकिन हमका नीक नहीं लागत भौजी, परेशान कहू करित है। अपने ससुरे में रही भले, जौन है कि अपन जौन है लई जाती छोटू आई के, वही खातिर मारे टेंशन में यहाँ जौन है कि थोड़ा जौन है टेंशन है। अरे गोठला बच्ची, अरे अपने नैहरे में बच्ची तुमका तो हक से रहे के चाही। कौन हुआ जौन है कि परारे घर में थोड़े बच्ची, अपने मइके में तुम, तुम्हारा पूरा हक है, जितना अधिकार हमार पंचन का है, जितना हिस्सा हमार पंचन का ई घर में वतने तुम्हारा है। आजकल बेटवा बिटियन का बराबर का हिस्सा, बराबर का हक है बच्ची। काहे लिए परेशान हो तू, काहे उदास हो तू? हाँ, अउ का बच्ची गुठला, अब रहि गए छोटू के बात तो फिर अपन जौन है बोलाई देबे, अबे हम पंचे कहेन थोड़ा अपन उन्हन का तो जानी पारे, बाकी तो हम जाबे तो हइबे करिहो, का हुआ हियाँ बैठे बसर है। गुस्सा म कौनो सुनै नाही बतिया, गुस्सा म कौनो सुनै नाही बतिया, बलमा मोरा रूठ गए आजू आधी रतिया, बलमा मोरा रूठ गए आजू आधी रतिया, बलमा मोरा रूठ गए आजू आधी रतिया, बलमा मोरा रूठ गए आजू आधी रतिया। बहिया पकड़ी हम केतनौ मनाई, बहिया पकड़ी हम केतनौ मनाई, हाथ जोड़ि के हम बिनती कराई, हाथ जोड़ि के हम बिनती कराई। ओ फिर भी मानै नाही यक्को बतिया, बलमा मोरा रूठ गए आजू आधी रतिया, बलमा मोरा रूठ गए आजू आधी रतिया। फिर भी मानै नाही यक्को बतिया, बलमा मोरा रूठ गए आजू आधी रतिया, बलमा मोरा रूठ गए। हमसे अलगे बिछाई लिहै खटिया, बलमा मोरा रूठ गए आजू आधी रतिया, बलमा मोरा रूठ गए आजू आधी रतिया। हमसे अलगे बिछाई लिहै खटिया, बलमा मोरा रूठ गए आजू आधी रतिया। मनवा मा स्वासै औ जियरा कचवाटै, मनवा मा स्वासै औ जियरा कचवाटै। तनहा सेजरिया से लई करवटिया, बलमा मोरा रूठ गए आजू आधी रतिया, बलमा मोरा रूठ गए आजू आधी रतिया, बलमा मोरा रूठ गए आजू आधी रतिया। ए गुठला बहिनी, ए हमार प्यारी दुलारी नंद, ए बच्ची, ए परेशान ना हो, परेशान ना हो। ती लड़िका बड़ा होइ जाए, देखो हम बोलाई देबे, अब्बे तुम्हें हुआँ परेशानी है ससुरे मइहाँ। अब्बे चली जइहो खाए पिए कहियाँ, कहूँ हुआँ ध्यान नहीं देत है। सास यही बिध कहे तुम्हार डायन, नंद यही बिध कहे। वहाँ छोटू भैया का करिहैं, कहाँ ड्यूटी करें, कहाँ तुमका ध्यान दिए फिर। हाँ बच्ची, देखो, हुआँ चली जइहो तो नंदोई जौन खिचड़ी बनाए बनाए द्यात रहे, और जौन फिर वह डिलीवरी का वह शरीर, फिर वह खाए के परी। हियाँ हो तनिक हम पंचे अपन जौन खाए पिए पे ध्यान देइत है, अपन ती शरीर वही संभाल जाए, लड़िका वड़िका ठीक होइ जाए तब जायो। हमका पंचन के कौनो दिक्कत नहीं बहिनी, तुम सजत हुए भौजी उनका परेशानी परत, हमका पंचन के कौनो परेशानी नहीं, तुम्हरे रहे से कौनो परेशानी हमका पंचन का नहीं होत। बात चंपा चमेली बच्ची उनके दूसरी बात है, मगर तुम्हार दूसरी बात बहिनी। अउ का, अपनी बिटिया के तई तुमका मानित अपनी बिटिया की तरह, तुम ना परेशान हुआ, ई सोच सोच के दुखी ना हुआ, ई सोच सोच के परेशान ना हुआ कि भौजी उनका तकलीफ होत है। हमका पंचन का कौनो तकलीफ नहीं, जहाँ चार ठे हमार लड़िका है, जहाँ तुम्हारी लड़िका एक ठे नाने का, हम पंचे सेवा पानी करबे, तिनी के बड़ा होइ जाए लड़िका, तिन शरीर तुम्हार सही होइ जाए तो बहिनी हम राजी खुशी से पठाई द्याबे, टेंशन ना लियो। देखो सब तो तने प्यार से समझावत, तुम्हारी तीन तीन भौजाई हैं, तुमका तो परेशान ना हुआ के चाहिए, तुमका खुश हुआ के चाहिए। और रहि गए ससुरे वाली बात, तो ससुरे तो भेजबे करब बच्ची, नैहरे बैठाए बसर थोड़े है, ना हमार ना तुम्हार कहू के नैहरे में बैठे बसर नहीं बहिनी। हैं, समझ गए गुठला बच्ची? कहू के नैहरे में बैठे बसर नहीं बहिनी, भेज दिन जाई, तनी तुम्हार शरीर ठीक होइ जाए, भेज द्याबे हम पंचे, काहे परेशान होतू है? हैं? कौनो हमका पंचन का दुख तकलीफ नहीं, तुम्हारे रहे हो खुशी है। वह मोटकी पतोहिया, वह तीनों जनन के ऊपर आज नाज है, नाज, कि तुम जैसे समझदार हमारी पतोहिया मिली, हमारी गुठला बच्ची कतना प्यार दुलार दे रही है, बहुत तुम पर गर्व है, गर्व। अरे सासू अम्मा, अरे हम पंचन के ऊपर एतना नाज है, लाओ पैसा, पार्टी वार्टी करा जाए, समोसा वमोसा खवाओ तई हमका पंचन का, हमका ऐसा नहीं। हाँ? अरे द्याबै काहे ना समोसा वमोसा का खवावे, कौन दुकान पइहा, एक्कै दुइ दुइ तीन तीन ठई खाए पइहा। ले आओ मैदा, ले आओ आलू, ले आओ समोसा के मसाला, ले आओ, अपन घर मा बनाओ, खाओ खूब ढेर सारे समोसा, कर लियो पार्टी जत्ता करे खुए। Thank you सासू अम्मा, thank you. कब्बा कब्बा तुम नीकी तरह बतलातू है। काहे गुठली परेशान हुआ, दे तो भौजाई होरी ठीक से समझौती है। अरे नैहरे में रहे कहू का नहीं बसर बिटिया, ना तुहार ना हमार कहू का बसर नहीं भवा। ई दुनिया संसार का यह बात है, जतनी मेहरिया आज तक का भई है, सबका भई नैहरे में बैठे थोरे बसर है। मुदा थोड़ा लड़िका दढ़ाए पुढ़ाए जाए, फिर एक बाद पठाई दीन जाई छोटू दमाद का बोलाए के, शौक से पठावा जाई। अरे अम्मा, हम कहित रहन कि भौजी उनका अतना खुदे काम धंधा, चार चार हरहा भैंसी, घर मा गोबर करकट, दुनिया भर का अम्मा काम धंधा, हमका नहीं नीक लागत कि हम कौनो सियावो पानी भौजी उनसे करवाई। अतना बहुत कर दिहिन, अब रहि ली ना, अब जाई ससुरिया मइहाँ। गुठला बहिनी, अब समझाएन ना तुमका, दोबारा ई बिध की बातें ना करियो। ई बिध कहि के तुम तो यक्का मिनट मा पराया कर दिए तू हमका पंचन का। अपने जान तुम्हारी भौजी ना हिन, सौतेली भौजी आइन, कौनो सगी भौजी ना हिन। ई बिध ना कहा गुठला बिटिया, पराया थोरे कउआ है, तुम्हारी भौजी आही, सेवा पानी करब इनका धर्म कर्तव्य है, हैं? करिन दिया है अपन दो चार महीना सेवा पानी तो का होइ जाई, पुण्य का काम है, पुण्य का नंद का सेवा करब। अउ कुछ दुख तकलीफ हुए तो बताओ, साड़ी कपड़ा लिए के, खाए पिए कुछ मन करत हुए कौनो अउर चीज खाए पिए के बाजार उजार वाली मन करत हुए तो मंगाई दे झिनकुआ के बप्पा से। घर मा कौनो चीज खाए के मन करत हुए, फरा वरा, बरा, फुलौरी, कढ़ी, कुछ मन करत हुए जौन तुम्हार बनाई दे, हैं? कौनो तकलीफ है का? हाथ गोड़ पिरात हुए तो हाथ गोड़ दबा दे बहिनी, कुछ तकलीफ हुए तो बताओ, परेशानी पिरागलम हुए कौनी तो। हाँ बिटिया, कौनो पिरागलम है का तोइका? कौनो पिरागलम हुए तो बताई दिहिसु। अपन भौजइवा है तीन तीन ठैया, दुख तकलीफ सब बताई दिहिस भौजइवन से, अपन परेशानी दूर करिहैं बहिनी। हाँ, जौन है कि परेशान ना हो, अपने नैहरे में अपनी अम्मा खिया हो, अपनी जन्मभूमि में बिटिया। बहिनी होरी भैया बाबू लोग, अगर समझदार बिटिया रहती तो वे सब यह चाहती कि हम अपने नैहरे मइहाँ कहू परेशानी पिरागलम ना बढ़ाई, अपने ससुरे में रही। लेकिन बहिनी होरी जब पिरागलम आवत है तो नैहरे वाले बहिनी काम दे आते हैं। हाँ बहिनी, अपन जौन है, हम तो सोची तीन दिन अपन लड़िका दढ़ाए पुढ़ाए जाए, निखर जाइए अपन ससुरे, वहीं रहे के जिंदगी, वहीं बैठे थोरे बसर है। ई खातिर बहिनी समझाई था, हमारी बच्ची नंद आही, आ दुखी होती हैं, सोचती हैं कि भौजइवन का कौनो तकलीफ है, लेकिन बहिनी होरी हमका पंचन का कौनो तकलीफ नहीं ना। और आपो लोगन से सबसे जत्ते हमार दर्शक भैया बहिनी देख रहे हुए, सबसे यह हाथ जोड़ के विनती है कि भाई जतनी बहिनी बिटिया दुख तकलीफ में रहे अपने नैहरे लाओ, उनके सेवा पानी करो, यही तना जौन है उनके प्यार से रखो, प्रेम से रखो, उनका ऐसे प्यार प्रेम से रखो कि उनका ई ना लागे कि हम अपने पराए घर में है ना, वो जौन है कि हमार बियाह होइ गवा। उनका वही तना मान सम्मान प्यार दुलार दियो, जौने के वो हकदार हैं बहिनी नंद होरी, जौने के हकदार हैं। हाँ, उनका मइका है, उनका जन्मभूमि है बहिनी होरी, हम पंचे न साथ देवे त को साथ दे, हैं? तो आपो लोगन का यही संदेश है सबसे कि भाई प्यार प्रेम से रखो, दुख तकलीफ में हुआ उनके साथ, परेशानी उनका मा साथ दियो, उनके हेल्प करो, हैं? तो बहन तुम्हें मनिहैं जनिहैं तुमका भौजी, जब तुम उनका नंद मनिहो, अपनी बहिनी बिटिया की तरह रखिए तो उनहू तुमका भौजी मनिहैं। बिल्कुल सही बात हमार बहुरिया कहिस मोटकी। यही तना अपनी अपनी बिटियन कहिया, अपने अपने नंदन कहिया, आपो सब लोग रखा करो। हाँ, राजी खुशी के बात हो तो उसका बात दूसरे, रखो चाहे नहीं, दुख तकलीफ पर जरूर उनका आनि के लइके आओ, रखो प्रेम भाव से उनका जौन है सेवा सत्कार करो, हेल्प करो। फिर जब अपन निपटारा हो जाए, अपन जौन है समस्या सुलझ जाए, तो उनका छोड़ के आओ प्रेम से। तो बहिनी होरी अपनी गुठला बच्ची नंद गई हैं तो हम समझाइन लेवे। तब तक आप लोगन से लीन जा विदा, विदाई बहिनी। और रोटी बनी गए बहिनी, सब्जी बनावा गवा है, खाए खोए तो आपो सब लोग प्यार प्रेम से आ जावे, सब लोगन का खउबे बहिनी। या देखा थोड़ी चना का दाल लिया बहिनी, वह पीसी तरह ब्यासन पकौड़ी अकौड़ी बनावे खातिर कढ़ी वढ़ी। तो आपो लोग बहिनी होरी रोटी खा जावे, जाइत हम पंचे रोटी खाए। तब तक के लिए बहिनी होरी दूसरे वीडियो में मिला जाई, नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, बाय बाय, टाटा।